ए, देखात ना का, ए, देखात ना का हो? के है हो, बैग वैग ले तू पेले चला जाता अंदरवा, हैं? अरे, हम इहाँ के मेहमान है। कौन रहमान? रहमान ना, मेहमान। का बाबू, हैं? चवन्नी लाल। हाँ छोटकी मालकिन। चाय बनाए कहे, बर्तन ना माजा। अरे मालकिन, अबहीं माज देबे, काम करते कुछ। हमसे जबान लड़ावत हा तू? प्रिया बिट्टी। ये बोला। ए प्रिया बिट्टी। हाँ बाबू। यहाँ आवा। रहा छोटकी मालकिन, तोहार एक दिन घमंड न तोड़ दिन न, तो हमरो नाम नहीं चमन्नी लाल। एक दाँव तोसे शादी होइ जाए, फिर ये पूरे घरे के मालिक हम होइ जाब। अरे माई हो। हाँ बाबू। आइयो बिटिया। हाँ बाबू। बैठा। कहत है। हाँ बाबू। अब लागत है बिटिया हम बचब ना। अरे बाबू, तू टेंशन जिन ला, तोका बड़े से बड़े हॉस्पिटल हम देखाउब। अरे बिटिया, अस्पताल तो बहुत देखे ही, डॉक्टरो रहे के चाही न हमा। अरे बाबू, हमार ई मतलब ना है, तोका बड़े से बड़े हॉस्पिटल में इलाज कराउब। कौनो फायदा ना न बिटिया, बहुत देर हो चुकी है। एक बात कहा चाहते हुए हमार बात मान ले बस। काव कहा चाहता बाबू? बिटिया, तू पहले हाथे पर हाथ रख के वादा करा कि हमार इच्छा पूरा करबू कि नाहीं? हाँ बाबू, हम तोहार इच्छा जरूर पूरा करब। कौन इच्छा है बाबू? अरे बिटिया, हमार मतलब यह है, हमरे जितबे शादी कर ले तू, जितबे जितबे दामाद देखे के पाई जाए तो आपन पूरा कारोबार दिखा दी, समझा दी तो उनका। ठीक है बाबू, हम बियाह जरूर करब। ठीक है। अरे राम। हाँ जानू, भले हाँ। जानू, हम ई कहत रहे, हमरे बाबू कहत रहे बियाहवा करे के, करबे हमसे बियाहवा तू? काहे ना करब छोटकी मालकिन, हम तो कब्बे तोसे बियाह करे के सोचत रहे, एकदम हाँ तो कहा तू। तोहार दिमाग खराब है, सूरत देखे हा? हाँ मालकिन, गुजरात बगल की तो बा। अरे हमार ई मतलब ना है, हमसे बियाह करे खातिर अपन शकल सूरत देखे हा? हाँ मालकिन, आज सुबह शीशम देखे है, तू हमरे पीछे से आवत हू, कंधा पे हाथ धर के गाले में किस करत हू। चवन्नी, हाँ, होश में बोला, नौकर है, नौकर तरह रहा, ठीक है? मालिक बने कोशिश जिन करा, बड़ी बड़ी ख्वाब जिन देखा। जा हियाँ भागा। हाँ बाबू, का कहत हा? का? 5 साल बाद? अरे हमरे बाबू तो कहत रहन बियाहवा कइ ले तू जल्दी बिटिया। का बताई अपने बाबू का। चला ठीक है, रखा। का भा मैडम जी, बहुत परेशान लागत क्या है? ये चला जाया। अरे मैडम जी, कौनो हमरे लायक हेल्प है, बतावा ना। का त ये चला जाया। का भा? का करत है तू? अंडा दीत है। अंडा देत है? हाँ, असल में हम 20 ठे मुर्गी जियाए हैं, मुर्गी अंडा हमका देत है, तो हम अंडवा उहे ले जाके ग्राहक के दीत है। अच्छा, मुर्गी की दुकान करे हा? मुर्गी के नाही मैडम जी, हम अंडा की दुकान करे ही। देखे में तो अच्छा खासा लागत हा तू, अब पढ़ेो लिखे लागत हा, अब बोलो चाले में ठीक लागत हा, तू अंडा देत है? अरे मैडम जी, हम अंडा ना देत, अंडा मुर्गी देत है, ठीक है कि ना? और यही दुकान कइ के हम आपन रोजगार चलाइत है। अब आजकल के पढ़ा लिखा के नौकरी देत है, हमका बतावा। अच्छा, तू हमारे एक काम करबे? अरे तो हम कौन तोहे काम करी हम? पहले वादा करा। अरे मैडम जी, हम आपका चीन्हा जाना, कैसे वादा कर ली हम? पहले हाथ दा आपन। नाही। काहे के? अरे दुई नंबर के रे, अबे हाथ ना धोई। अरे देबा तू हथवा? तू हमसे वादा कर, हमसे बियाह करबे। नाही पागल या का, हमरे दुई मेहरारू या गदेला है। एक मेहरारू दुई गदेला है, ठीक है कि नाही? हम तोसे बियाह करी तो कोई मेहरारू का करब ओका, हम बतावा? अरे हम तोका असली में ना कहत है बियाह करे के। तो? नकली में। ए, आज तक तो हम सुने बियाह असली में होत, नकली कब से होए लाग? करबा बियाह तू हमसे कि ना? अरे हम तोसे नकली बियाह करी के धबिन, हमका पहले बतावा। हमरे बाबू बहुत बीमार हैं, वो कब मर जाए पता ना है। उनका ये आखिरी इच्छा यह है कि हम बियाह कर ली और अपने दमादे के मुँह देख लें। अरे मैडम जी, तू पागल हो गई है का? तोरे बाबू के दामाद हमें बनाए लायक ही? अरे दुनिया में बहुत लड़कियां हैं, केहू से बियाह कर ले तू। तू समझत ना है हमार बात। हम जेसे प्यार करत रहे ना, वो 5 साल बाद करिए शादी। तू हमरे साथे 5 साल तक नाटक करे रहा बियाह के, जब हमरे बाबू खतम हो जइहें, त हम तोका छोड़ देब, उनके साथे हम बियाह कर लेब। जब 5 साल तोरे साथे हम रहबे, त हम रहब कहाँ, पहले बतावा? अरे बहुत कमरा है, तू कोनो भी कमरा में सोई जाबे। हाँ, और जानत है, हम ये सोच घरे के बिटिया ना होई। हाँ। हम बहुत बड़े घरे के बिटिया ही। और जानत है, बंगला, गाड़ी, नौकर चाकर सब है अपने पास, तू ऐश करबे। हाँ। ना, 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 कतो हमका फंसाए देबू तो हम कहाँ जाब हम? अरे हमार बात मान ला, ठीक है, फंसबे ना तू। ना, हमका तोहरे जैसे बिटिहनी के चक्कर में ना पड़े कि हम फंस गए तो गए हम तेल ले। यार, एका हम कैसे फंसाई? हमार बात मान ला, तोका मुँह मांगा रकम देब। मुँहे में नमक देबू? अरे मुँहे में नमक नाय। तो? अरे मुँह मांगा कीमत, रकम। तोका कितना चाही? ना, ना, हमका पैसा का लालच ना, हम पैसा वैसा ना लेब, ठीक है ना? अरे हम तोका एडवांस देत हई, ला 1 लाख रुपया पकड़ा। अबे कम है का तोका? ला 50,000 रुपया। हाँ, अरे देख, एका हम का करब सब? अरे तोहर एडवांस आटे, जौन हमरे साथे रहबे, तोका और देबे। ला 20,000 रुपया। कम है का अबे तोका? अरे पहले सुना तो। का भा, बतावा? ना, हम नहीं, एका ना कह पाऊ हम। अरे ला 10,000 रुपया। अरे तोरे घरे वाले सब जान जाइए हम नकली पति है, मान ला हमका मारे ओरे लगी, हम का कर बतावा, हम कहाँ जाबे? अरे एकदम असली तरह के रहे के है, ठीक है, मंदिर में बियाह करबे। हाँ तो फिर हम गाले में किस उस करबो करब फिर। का कहे? होश में रहा, ठीक है? तोहका 5 साल बिदा ना हम नकली पति बनावत ही, असली ना। ई बिदा नकली बिदा ना तोहका असली पैसा देत ही। एक बात बताओ हमका मैडम जी, जब 5 साल तोहरे साथे रहब तो हम एकई मेहरारू लेके कब जाब? बीचे बीचे चला जाया ना, मंजूर है? चला ठीक है। कल घंटाघर चौक पे चला आया। हाँ ठीक है, लेकिन हमका एमा धोखाधड़ी कुछ दिहू जिन, हमका फंसाऊ ना, हम बता देत ही। अरे तू फंसबा ना, ठीक है, कल आ जाया टाइम से। हाँ ठीक है। बड़े मालिक, बड़े मालिक। हाँ, चमन्नी लाल। चाय लाई मालिक। अरे राम हो, अरे राम। हाँ। आज मरी अब दवाई रही लेत होते। मालिक, दवाई खाया है तो शाम की दवाई हटे। अरे ये मुड़वा दर्द करता है। बाबू। हाँ बेटा। तू कहत रहे ना हम दमादे के मुँह देखब ना। हाँ बिटिया, कहत रहे। तो कहती मालिक हमरे मुँह न देख ले का भा है? चमन्नी शांत हो जा, कहते मूड न खराब करा। बाबू। हाँ बिटिया, बोलबू कुछ? तबो हम कोर्ट मैरिज करब शादी। ठीक है मालिक, हमरे पास पैसो कम है, कोर्ट मैरिजे कर लेब हम। होश में बोला, ठीक है चमन्नी? हम कहत ही बिटिया। हाँ बाबू। तोहरे कौन कमी है? धन दौलत, गाड़ी बंगला सब आजाद आजाद है। हम सोचत रहे कि अपने घरे बारात आवे, चार ठी मनई आवे, तो हम मत बौराई है का? उ तो बात सही है बाबू। तबो हम कोर्ट मैरिज शादी कर लेते ही, बाद में घरे धूमधाम से हो जाए। भाई जो अपने मन करत है जा करा, का बताई। मालकिन, चाय पीबू? नहीं, हम चाय ना पियब। अरे बहुत अच्छी चाय बनाई है। अरे हम ना पियब चाय। चौंदीलाल हम पी लेते हैं, दे दो ना। ए कलौती, कलौती, ए कला। का बाटे? आइयो। हाँ, आइए, का भा बतावा? पहले का खरारा नीचे धरा। का भा? आँख मुना। केथा बिना आँख मुनी? अरे आँख मुनबू? हाथ ऐसे आगे करा दूनो। आँख खोला। इतना पैसा? ई बताओ तू कहाँ से लइके आवत हा? कतहु चोरी करे हा ना तू? इतना पैसा तू हमका कभो ना देत रहा, तू चोरिन कइ के लइके आया हा। अरे सुनबू तो पहले, बक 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 कइ देत क्या है? का बाटे बतावा? अरे ई पैसा हमका एक लड़की दीस है। लड़की? हाँ। तो से कोनो चक्कर है ना? अरे नाही, चक्कर नाही ना। तो? हम आवत रहे ना। हाँ। एक लड़की हमका रास्ता मिलिस है। हाँ। हमसे कहिस का थी कि तू हमसे बियाह कर लिया। तोहार दिमाग खराब भा है का? तू हमरा रहते हुए दूसरे लड़की से बियाह करबे? अरे हमार बात तो सुनबो पहले। जौन लड़की है ना, बहुत बड़े घर की हटे, ओके बाप बीमार है, मरे वाला है, और लड़की के बाप आखिरी इच्छा यह है ना कि बिटिया हमार बियाह कर ले, वो अपने दामाद के चेहरा देखे चाहता है बस। अरे तो तुहिन मिला है इतने में उनका, कुंवारा लड़कियां ना मिलन का तो? अरे कलौती, 5 साल की बात यह है बस। 5 साल का? हाँ, हमका 5 साल ओकर नकली पति बन के रहा क्या है, ओकरे बाद उ जैसी प्यार कर ना, हाँ। 5 साल बाद उसे बियाह कर ले, हमका छोड़ दे। अब मान लो उसे बियाह ना करिस तो ओकर ना छोड़िस तो का होए? अरे, ई लिखा पढ़ी के साथ होए सब। नाही, ई सब हमका मंजूर ना है ना, ठीक है, उनका पैसा दे दे। अरे, पगली जौन ई रहत यहाँ छान छप्पर में ना, सोचा बढ़िया अपनो घर बन जाए, बढ़िया गाड़ी घोड़ा, पैसा ढेर, और ढेर हमका हर महीना पैसो मिले। नाही, हमका गाड़ी घोड़ा पैसा के लालच ना है ना, ठीक है ना, तू हमरे साथे रह, हमका ई घर में रह लेब हम। अरे यार, मान तो जा, सोचा का होती, इतना पैसा दे या सोचा अबे हमका 5 साल कितना पैसा दे, कितना पैसा तुम मालकिन हो जाबू, सोचा नौकर चाकर अपने पास हो जाइए। बात तो सही कहा था, लेकिन हम पैसा के लालच में आ जाई, तोहार बियाह उनसे हम कराई देई, और मान ला ना तोहका छोड़ी तो हमार तो सब नाश हो जाए। तोहका कहा था, ई सब लिखा पढ़ी के साथ होए। अब 5 साल की तो बात यह है, और हमका वही 5 साल ना रहे क्या है। मान ला जौन कागज तू लिखे रहो, चीर के बहाए दे तो? अरे ऐसे कैसे चीर देई हैं, बतावत यह है। ये कागज उनके पास, कागज हमरे पास नहीं, ये कागज जौन सरकार के पास रहे, मतलब वकील के पास रहे। चला ठीक है, एक काम करा, अबे पैसा तू रखे रहा, अबे हम सोचब वोचब तबे बताऊ, अबे हम ना बताए पाऊ। अरे तो रखे रहे का, हम का कर दी अब? ठीक है, अगर रखे रहा। ठीक है, लेकिन अबे उनको हाँ जिन करे, बताए देते ही, हम सोच के बताऊ तबे हाँ करे। अरे कल हमका जाए क्या बोलाए हैं तू? हम बताऊ अबे भियान ताई। चला ठीक है। केथा कानू मुँह करे यहाँ? हमका हमरे मेहरारू की याद आवत है। हमार बात एक कान खोल के सुन ला। का? हमरे घरे चलत हा, हुआँ पता न पावे के चाही हमरे बाबू के कि नकली शादी भई है। ठीक है, हमरे घरे वाले जाने कि ओरिजिनल शादी भई है अपन सही के। ठीक है। और एक बात सुना। हाँ। थोड़ा हमरे घरे ठीक ठाक से रहा, ठीक है? हमरे बाबू सोचे कि बड़े वाले घरे शादी करे हैं हमार बिटिया। अच्छा। हाँ। चल, खाना पीना तो मिले हमका ना हुआँ? अरे खाना पीना बहुत अच्छा खाना बना, ठीक है? नौकर हाँ। अच्छा। कौनो चीज की तकलीफ ना होए तोका। ई बतावा। हाँ। एमन का है? एमे कपड़ा है, ढूंढी है, तिलुआ है, रड़ुआ है, चाटी चट्टी है। ई काहे के लिए आया? तोका हुआँ कपड़ा, काऊ खान पियन सब मिलत। अरे ठीक है। का ऊपरा चढ़ावत है? अरे धक्का लागत है तो का करी? हाँ तो थोड़ा आरी बैठा ना, कहे रहे ना कोई टच ना है ना। अरे टच ना कर, धक्का लागत है, छूबो ना करे, बतावत है फिर। नकली शादी भई है, असली ना है। अच्छा। दूरे रहे। टमटम वाले भैया सीधा चला। अरे काहे हमका पकड़त ह? अरे तब वहीं टमटमो पलट जाता है। हाँ, तो पलटाई दे, हमका जिन पकड़ा। ड्राइवर भैया सही चलता है, ऐसे चलत रहा है। फाट परा परा। अरे तो कच्ची रोड यहाँ धक्के धुक्के हर का करी हो मैं हम, हमार कौन कमी है? अरे ड्राइवर भैया थोड़ा सही चलावा। ना सही चलता है, और कैसे चला बेचारा? धीरे धीरे चला। पता नहीं काव खात हैं, लग गा हमारे। कहाँ? अरे रहा दे। यही रोक दे भैया। हाँ, हाँ, हाँ। कितना भा किराना? 200 रुपया। अरे देख, आराम से उतरा। कितना भा? 200। कौने हिसाब से? जौन इतना घुमा के लेके आया। का हो चिंगारी, हियाँ हम पति पत्नी इतना रोमांटिक बात करत ही और आगे बैठ के इतना मजा लेता, हंसा चलता है, ओकर नाहीं सोचता है। देखा भैया, हम कुछ ना जाने, तो हमका 200 रुपया चाही बस। हाँ ना, ला 200 रुपया, आ तू जा। चला उठावा, चला। अरे हमका ना, आपन सामानो उठाए के चला घरे। आवा। ई का करता है? एक दो कहत गया सामानो उठाए के चला। अरे हम कहत ही हथवा में लेके चला। तू ए, हथवा तो ले यही। अरे तू जैसे लागत है कूली। धरा हाथे में। का सोचिहैं हमारे घरे वाले हैं। चला अब। आराम से चला। का लखत आ हुआ? बहुत बड़ी हवेली है ई तो। हाँ, बाटे। हमरे बाबू के पैरो छुई लिया। ये बाबू है ने? हाँ, हमरे बाबू हैं। काहे भी नहीं ऐसे वहाँ? बीमार हैं, बताए तो रहे तोका। अच्छा। ई तो बाबू के तोहरे मुड़वा दोनों कह दिया है का? अरे पैरवो कह दिया है। अच्छा। अरे भाई। अरे बापू, कहाँ गिर गया? उठा, उठा। अरे बेटी। अरे अब हमारे बाबू को उठाओ बे। सपन देखत रहे हम कि सपने में हमार के गोटइया दबावत रहन है। लेटा बाबू तू। अरे राम हो, तही बिटिया जगावा नहीं पाऊ तू। अरे बाबू, का जगाए हम गए, का परेशान करी तोहका? हाँ, ई बताओ बिटिया, बियाहवा कैलू हो? हाँ बाबू, हम बियाह कैले हैं। और गवहिया नहीं है? हाँ। बिटिया, बियाह कइके बहुत बढ़िया करू, कम से कम बाप के सपना पूर कइ देहू। गवहिया और बढ़िया है? सब बढ़िया है बाबू। का करत है गवहिया? हम अंडा दीत है। अंडा? हाँ। अरे बाबू, इनका बहुत बड़ा बिजनेस है, सोने का अंडा देते हैं, सोने के हैं। सोने का अंडा? हाँ बाबू। अरे बिटिया, कहा तू एक आध मुर्गी हमहू ला लेत। अरे बाबू, समझत ना यहाँ। हाँ। हाँ, जाए दे, नाही ना लावे का है। ए चवन्नी लाल, गवहिया आया, लाओ पानी उनी पिए के देता हो। अरे रहाए दे बाबू, लिया जाते हुए घर में पियाए दे पानी उनी। चला। अच्छा, जा, ले जा, लिया जा। चला। ले लिया। चला। ए, देखात ना का, ए? देखात ना का हो? के है हो, बैग वैग ले तू पहले चला जाता अंदरवा, हैं? अरे, हम इहाँ के मेहमान है। कौन रहमान? रहमान ना, मेहमान। का बाबू, हैं? कहो, पहले ही बतावा। हाँ। ये हम पोछा मारते ही, तू जूतो पहने चापे चला जाता, पोछो तोरे बाबू मारी है, तू मरबे आई है? अरे, तो हमका अंदर जा बुलाए हैं। अंदर नहीं निकला पहले यार। अरे यार, ऐसे कैसे निकली हम बताओ तो, हमका बुलाए, कौनी जाइए का बतावा? कौनी जाई? का भा चवन्नी? अब पता नहीं के आई गया है हियाँ। अरे तोहार मालिक हैं, हमार पति हैं। का छोटी मालकिन, इनसे बियाह करू का तू? हाँ। का भा? ये है मालकिन, जान दिया है। हाँ। अगर पूरे दुनिया में हेर डोबू ना, एनहू से नीक नीक लौंडा मिलते हैं। का बोलता है ये? पहले आपन शकल देखा, शकल न सूरत, घोड़ा क चूतर। चुप रहा, औकात में बोला, ठीक है? के है? मालिक है ने। के है ने? अरे नौकर हैं। अरे तो मालकिन, हमरे अंदर का कौनो कमी रह गा? ऐसे देखम बहुत नीक ही हम। तोहका नौकरी से निकाल देब, ठीक है? मतलब घरे में मेहमान हो, इज्जत न करें, ऐसे उल्टा सीधा बोलें, ऐसे नौकर आए, कैसे नौकर रहे के चाहिए, का पता नहीं चाहिए। अरे तो का तू हमेशा होता है, चीन्हत थोड़ी रहे हम। तोहार मुँह ज्यादा चलेला चवन्नी, हद में रहा करा। और तोहार मालिक हैं, ये जौन कहिए उहे करे। चला अंदर। इनारम कूदे कहीं तो हम तो न कूदब। चल। होश में रहा, बता देते, ठीक है ना? हाँ, नहीं मारब गिराई के तोका। अरे, त हमहू गिराए के मारब। चला, बता, बता। हाँ, एकदम पगले लागत। बहरे में खींचा जात है। देखा, दरवाजवा जिन उखाड़े आराम से।